हाँ, ए, रुका। ई बतावा, ई काहे लकड़ी काटत हा तू जंगल में? खाना बनावे बिना। अरे, खाना बनावे बिना काटत हा, तो दूसरन के बगिया मिली है, तोका काटे बिना? अब एमन के बगिया थोड़ी होत, लकड़ी सबके मतलब बिन सकत, काट सकत ना। अरे प्रधान, हम थोड़ी हरियर काटे, वो सुखान काटे ही। अरे, चाहे सुखान काटे हो, चाहे हरियर काटे हो, काटे दूसरन के में, हाँ। हाँ, काटे तो वही, जब खाना बनावे का है ना लकड़ी, तो हम आए काटे ही। हाँ, अरे तो प्रधान जी, हम कहती हमरे घरे मांगे होते चार बोझ, चला उसे दे दी तनका। तो चलो अब दे देना। अरे। फालतू जिन जबान लड़ा, बता देत ही अब। भैया, तोरे पैकरा कहाँ है? भैया? ए? हाँ। एस मोबाइल में व्यस्त हो गए, खोपड़िया चिल्लाते सुनाते ना तोहका? का भा? तोरे भैया कहाँ हैं? उहा बाटेन। इतना जिन घुसुर के देखा करा मोबाइल, नहीं अखियो चली जाए तोहार। ठीक है, ठीक है। इहे साइकिल पोछत रहबे, कहू कुछ काम धंधा है तोका? का हो, पोछबो न करी, मोर चान खड़ी है तो। अरे लकड़ी ओकड़ी खतम भया, जा तोड़ काट लावा, नहीं आज संझा खाना ना बनाए ना पाउब हम। हाँ, काहे तोरे बाबू ये पेड़ लगाए है ना, जे लकड़ी हम तोड़े आई। हमरे बाबू पेड़ ना लगाए, का करबा, लकड़ी न लउबे का? केहू बाबू आवत पेड़ लगावे बिटिया किया? अरे तो का मतलब झुरान तो न होए? हम चाहे झुरान हो चाहे ना झुरान हो, उससे हमका ना मतलब ना बा, हमका लकड़ी चाहिए बस, ना खाना ना बने ना संझा कहीं। दुनिया में सबके घरे राशन खतम होत, अब हमरे घरे लकड़िन खतम भा रहत है। ऐसे बतावत है जैसे लकड़िया हम चबाए लेत होई, उही लकड़िया से खनवे बनाइ के देई तबे खात जात है तू सब। अरे पावत हूँ ज्यादा लकड़ी, हरहरा के बारत हूँ, हम जानी तोका। हाँ, हमरे शौक लाग रहत फालतू लकड़ी बार देई आए। ओए, अबे तक मोबाइल देखत रहा, पढ़े लाग। हियाँ आ पहले। तोसे कम जगर चोर हवे। हाँ भैया। हाँ भैया, ना, कापी धरे भाई, जिन पढ़े, अब चली लकड़ी तोड़े। भैया, पढ़ाई में मन लाग रहा है ना भाई। अबे तक मोबाइल देखत रहता। कहाँ मोबाइल देखत रहे? हम अबे ताई मोबाइल में घुसुरा रहन, तीन चार आखर बोला, सुनते ना रहन, मोबाइल ना देखत रहन, बतावत हाँ। पहले का धरा, चला लकड़ी तोड़े। लकड़ी तोड़े के एक ही कनेक्शन नहीं करा सकता सिलेंडर के। कई बिजली कनेक्शन कहत है, सिलेंडर कनेक्शन होइ जाए यार। फेल हो जाए तो कुछ कहा जिन, इहो बता देते हैं। बहुत ढेर पढ़ता हुआ फेल हो जाए, तू वैसो फेल हो जाबे। दो तीन चार बोझ काट लाया घर के, जहिया का हफ्ता 10 दिन छुट्टी रहे। आवा चला। चला। खुरपी लेहे आ तू? ए, काटे भी ना। कुल्हरी लाई ले, खुरपी लेहे आ। खुरपी से लकड़ी कटे? यही होत बा। अच्छा, लेके आवत है। कुल्हरी लेके आओ जल्दी। कहाँ हमरे मारत है, देखात नहीं ने। आज ये सही से काटा। वहीं धई दे। अरे लौंडे। हाँ। पहले बताओ, जंगल में केसी पूछ लेते? केसी पूछ ले, अब काटे यही लकड़ी हम। अरे तो हमारी बगीवा है, ये काटे क्या? अरे। ए लौंडे, यहाँ आता। अरे तो ये छोटकाइन काटत ही ना। केसी पूछ लेते? यहाँ पूछे कौन जरूरत है? हम जोन कटा है, झुरान है, उहे काटत ही का? अरे तो अपने बाप के बगिया में जा लगाइ ला, काटा पीटा। अरे काका, लकड़ी बनाओ, खाना, बाप के ऊपर न जाए, बता दे। खाना बनाओ। जवन कंटा धरा भाई, अंधरा गया, बस सुनाती बता दे। अरे, मुँह सुन में खाना बनाओ। जो रहा अपन बात आदमी। खाना बनाओ ना, तब काटत है, समझे? तोरे खाना पीना ठेका नहीं हम साले। ज्यादा गर्मी हो गया है, यहाँ बुढ़ाता तू। अब है तो है, जोन मुँह चलता है ना, निकाल दे भाई तबेला है। ए, निकल भाग बगिया से। नहीं निकलब। एमा तो अकेल हिस्सा ना है ना पहले। हिस्सा जिसको मतलब बाहर तू। एमा तो अकेल हिस्सा ना, बता दी चोन्हरौ का। तोरे बाप का हिस्सा है। लकड़ी धै दे, कहता ही हम खाना बनावे लग जाता है सब। हमरे बगुआ निकल गया, चोन्हर पूछ ले, हवा गया। हमरे ही सब न कटबे, बता देत ही तोका सबका। बतावा, घरे तनिक डोल जा, तू सब बगिया के लकड़ी न काट ले जाबे। अरे यार भाई, ये काटत है, खाना बनाओ ना है ना। अरे यार, ना हमरे बगिया में काटेन के नाहीं बतावता। कुछ दिन बाद बगियो की हेराई जात का होए? नहीं, बफड़ा था जैसे ऊ। अब देखता है दिन पे दिन वातावरण खराब हो जाता है, तोहका सबका पेड़ पौधा लगावे ना, केवल कटाइन में तेज बाटू बिलारी सब। अरे यार, ये चार पेड़ों काटे से वातावरण ना खराब हो जाता है। खाना बनाओ का है ना, तो का खाब हम सब शाम के? अरे चाहे जौन खा यार, पेड़ न कटे, एको बता देते ही, इन्हें ना आगे चल के बढ़िए ना। अरे यार, बड़ा होइए तो यार, ये सब काटा रहे, देख ला, हरियर थोड़ी है। चाहे काटा हो, चाहे बहावा हो, बगिया में हले कोशिश जिन करे, कबो बता देते ही। निकरा, भागत जा हियाँ से, भागा। निकरा तो ना भैया यार, खाना बनावे क्या यार? कहो जबरदस्ती करबे तू? यार काका, सुखाने लकड़ी काटे तो ही का, काटे दे। रुक जा, तू सब ऐसे ना मानबे। अरे भैया यार, का करिए यार अब? हमका का पता का करे, का हमका बताए है का? अबे सुधर जा, मौका है, बता देते ही। हम गलती का करते हैं? पेड़ थोड़ी काटत ही, डार काटत ही ना। अरे देखा कहीं तोरा सामान न्यारा हो तो सब घबरात काहे है तू? जब मोहे कहीं ना मानता है ना, तब वही पता लागे तो सब घबरा जे। का करबे जा, तोरे उहे मुहना है, कुछ कह ना पउबे। मुहना सोहना के बात छोड़, हट जा ना, जमन रापड़ मार दे बस। छोड़ कुली, बस। कुल्हरी छोड़ दे ना, ठिकाए ना, बता देत ही। मनबे न तै? ना मानब। भाग, निकल जल्दी तुरंत, भाग। ना भाग। कुल्हरी मार, मार कुल्हरी। तू मारा लकड़ी। पहले कुल्हरी मार। तू मारा लकड़ी। मार कुल्हरी, भाई बताई तोका जमन सट का मारब। यहाँ निकल जाए यार। निकल दोनों भाग। ना जाब। ये रुका तो बताई। जा, लिया ले, जेका लिया आवे कोई। ए, काट जल्दी जल्दी। जाना हुआ हरियर काटत ही आज, तउआ था। हाँ, ए, रुका। ई बतावा, ई काहे लकड़ी काटत हा तू जंगल में? खाना बनावे बिना। अरे, खाना बनावे बिना काटत हा, तो दूसरन के बगिया मिली हा, तोका काटे बिना। अब एमन के बगिया थोड़ी होत, लकड़ी सबके मतलब बिन सकत, काट सकत ना। अरे प्रधान, हम थोड़ी हरियर काटे, वो सुखान काटे ही। अरे, चाहे सुखान काटे हो, चाहे हरियर काटे हो, काटे दूसरन के में, हाँ। हाँ, काटे तो वही, जब खाना बनावे का है ना लकड़ी, तो हम आए काटे ही। हाँ, तो प्रधान जी, हम कहती हमरे घरे मांगे होते चार बोझ, चला उसे दे दी तनका। तो चलो अब दे देना। अरे। फालतू जिन जबान लड़ा, बता देता ही अब। अरे यार, देखा काका, अगर तोहका लड़ाई क्या है, तो हमका का करे बिना बोलाउबे भैया? अच्छा, ठीक है। बतावा, हियाँ लकड़ी काटी ने, चार बोझ वैसे दे जाता है। चला ठीक है, मांगा आऊ और कुछ ये देखी। बतावा, कनेक्शन ना आया है? ना आई कनेक्शन है, कोनो भावे ना देते तो कहाँ से कनेक्शन होए? हम वह कनेक्शन के बात ना करते। अच्छा। गैस के कनेक्शन के बात करते। ना है, उ ना बा। अच्छा, चला ठीक है, तोहार से गैस कनेक्शन हम करवाए देब। हाँ। लेकिन लकड़ी ना कटबे आज के बाद जंगल में, एको पेड़ कटे के ना चाही, चाहे छोट हो चाहे बड़ा। ठीक है, काटब ना, लेकिन आज वाला एकर लेन जा सकी थे। आज वाला लेहे जा, लइ जाए क्या है तो बाकी, लेकिन अब हिले ना दूसरे के बगिया में। जब गैस कनेक्शन करा देता प्रधान, कौन जरूरत रहे हमका हिले फिर? हाँ, ठीक है, ये बिना कि पेड़ पाला काट देता है, जान ला भाई साहब, इतना गर्मी पड़ती है ना। हाँ। वातावरण जान ला एकदम दूषित हो चला जात बा। हाँ, वो तो ठीक है। हाँ, पेड़ पालो लगावे के सोचा, काटे के नाय। तो प्रधान जी, जौन तोहार जमीन में हम लगाए दी का? अरे यार, हमरे जमीन में काहे लगाए देबे? जब हमरे हइये ना, तो का करी? मतलब, अब तोका जमीन ही देई हम? अरे, कतौ भी अगवारे पिछवारे जहाँ जगह हो, एक पेड़ लगाए दे, दुई पेड़ लगाए दे, ऐसे लगावत जाबे सबके, बढ़िया अच्छी बगिया तैयार होए। आज प्रधान एक सब लगावे ना, तुहूँ सबे लगावा। हाँ, हमहू से लगाओ, तुहू से लगाया हो काका। अरे प्रधान जी, लगाए तो वही। ई तो माला जंगली है यार। ई सब जामा बाटे, ठीक है। अरे तो प्रधान जी, हमरे बाप बिगहा में है ना ई सब। अरे तोहरे बाप के बिगहा या, के के बिगहा या भाई, जौन आटे बोलवाई ले एक बार तो पता लाग गए, पूरा आबादी आटे। बंजर बोलवाई, बंजर नपवाई हमें का? बंजर ना नपवावा। तू यार एक काम कर, लकड़ी ले जा हो। ले हो, लकड़ी दे। हाँ ठीक है, आज वही ले जा, मुला आज बात दिखाई ना पड़ी है बस। तो ओकर देख ले बुढ़ऊ। का ए। देख ले बे, देखे गोटी उठा देख ले। का देख ले बे? चला, ये ले चला प्रधान, बोला जिन फालतू। देखे आराम से। कायदे से चला ना, ठीक हो ना, पहले बता दिया, कहीं खोजत रहा दिया। अच्छा, अरे, ए। चल बे।